टूट गया, हड्डी उड्डी। नया बकरी। हट, हट, तेरी है। अरे, अरे, अरे। का हो, बकरिया बेचत है का? नहीं, बेचत तो ना है। सोचे थे दो चार दिन अंडा से आई। अरे, कौनो नया वैरायटी आवा का बकरी के, जौन अंडा देवावत है? हाँ, शुतुर मुर्ग के जैसे हत्ता बड़ा बड़ा अंडा देता। आयो रे माँ। एक दिन बनैबा ना आमलेट, एक हफ्ता खाबा। अरे भैया, मजाक करत बा, कौन वाला लेबा? अरे, वह दे देता जौन बड़ी बड़ी बा। आयो रे माँ। का बड़ी बड़ी बा हो? अरे, कनवा, कनवा जौन एक बड़ी बड़ी बा। कनवा। अच्छा, छोड़ा हो, कितने में देबे? यार, तेरे खातिर एकदम 30,000 लगा देते। अबे, बकरी बेचत है कि घोड़ा? 30,000 लेबे? 30,000 लाख बार बकरिया ना। अरे भैया, मजाक करत बा, काहे गरमात है? अरे यार, इनके हम भौजाई लागी थे, कुछ कुछ ऐसे मूल्य मजाक करत है ना, और एक बकरिया तोहार खात बा। आई जाए गोसाई वाला, तो खोस दे हुए बकरिया सिंह। अरे, चल, बकरी आ गई, चल, चल। अरे, सारे गई बकरिया, हाँ, हम चल, बकरी भाग, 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 भाग जाए। अरे, चालू से, चालू हो जाए यार, जल्दी से। अरे, आओ। अरे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। ओए, भैया, लुटिया सार चिकवा लाई के बकरिया हुआ है, हुआ है, अरे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, ले जा। अरे, मिल जाए हुआ कतिवा को सिंगिया ठोस दे, सारे मर जाए, रे, सारे, भैया, लुटिया। आयो रे माँ।